पहचानू? सीतापुर के निर्मल बोल रहे हैं। बड़ा सुकून ते बैठन भैया। और ये देखो, एक ये गुल्लक अही पैसा डारे वाला, तो इमा हम सोचतन पैसा बचा बचा के डारा जाए। अब हे बिल्कुल बरबराए के यहाँ भैया श्रीमती जी गई हैं, वही बरबराती रहें, कहती रहें, भगवानो जौन हैं, आदमिन के सुनत हैं, मेहरुन के तो सुनते नहीं। बताओ, हमका अतना काम करे के परा है दुनिया में, यहाँ भगवान आदमिन के मदद खाली करते हैं। एक हमको जिन्न दे देती, तो हम कहेन, "जिन्न मतलब?" कहेन, "बताओ, वो चिराग अलादीन के यहाँ दीन, और अलादीन उनका घिसत रहें और जिन्न आके यहाँ उनका काम करत रहे। अगर वो चिराग कोई मेहरुआ क दे दीन होती, तो बताओ कि कत्ती मदद हो जाते। बताओ, भगवानो आदमिन तरफ हैं और हमार बात सुनते नहीं। हमरे ते अगर चिराग होते अगर, तो आज हम घिस देते, तो घर के सारे काम, बर्तन, चौका और सब खाना बनाना सब कइ डारते। आराम से हम बैठे पंखा के नीचे।" तो हम हंसन, हम कहेन, "भैया, तुम जाने नहीं पा रही भगवान के कारस्तानी। भगवान सोचिन तुमका चिराग द्याब, तो तुम घिसै के तुमरे ताकत नहीं रह जाई। तुम कहो कि एका कोई घिसै आए, तब जिन्न निकरे।" तो वही मेहरुन के आदत जानत रहें, वही सीधे जिन्न दे दीन। तो कहती, "कहे जिन्न दे दीन?" कहिन, "जिन्न दिहन आदमी, बिहाव किहो, पति पाओ, वो जिन्न आही। अब सुबह ते शाम तक वो का घिसे रहो, चुटकी बजाओ, जौन काम बताओ फटत होइ जात, और जौन काम नाई बताओ वह होत। जिन्न के यहाँ जौन काम बतौती वह करत, लेकिन आदमी जौन है वो सारे काम करी, जौन बतइहो वो करी और जौन नहीं बतइहो वह करी। अब पठायो बाजार जाओ कटत, जौन आइटम बताए वो तो लइबे करी, और जौन रास्ते में देखाई पड़ गए वह लइके आई, ताकि वो झाँ झाँ तेने बच जाए। वो का पता है कि भैया हमार मालिक कितना पावरफुल है। और जिन्न अगर होते तो जो कहते टमाटर लाओ जाए तो खाली टमाटर लावत, दे धनिया नहीं लावत। लेकिन यू आदमी रूपी जिन्न जौन है, यू सब चीज लाई, वो जानत है हमरे मालिक यहाँ का का चाहे, कहाँ मालिक नाराज होइ जइहें, कहाँ खुश होइ जइहें। तो कहेन, "अच्छा, अब हम जानते हैं ना, भगवान तो मेहरुन बद के परमानेंट जिन्न बनाइन। तो ऐसा करो, जाओ, बहुत गर्मी हो रही है, चौराहे पर ते कुल्फी लाओ जाए।" हम कहेन, "अच्छा, हमें विधि बताएन, अब हम जाए?" तो भैया जाना तो परबे करी, चुटकी बजा देहन, उठेन, चल देहन, चौराहे गेन, कुल्फी लेहन। तक हम सोचेन, कुल्फी तो 10 मिनट में खत्म होइ जाई, गर्मी फिर लागे लागी, तो 2 लीटर वाली ठंडा के बोतल ले लेहन। हम कहेन, "फिर भै दौड़इहैं।" तो दुई काम कइ लेहन। हम अपने मालिक के यहाँ तो जानते हैं, लायन कुल्फी देहन, बोतल कहेन, "या रख लो फ्रिज में यहाँ।" अबे जब कुल्फी के ठंडाई खत्म हो लागे, तो ठंडा पिए लागियो। बड़ी खुश होइ गई, कहेन, "यू तो जिन्न बहुत बढ़िया।" कहेन, "हाँ, बढ़िया, अगर जिन्न ऐसे काम न करे, तो जिन्न घर में रह न पाई।" बाकी पहचान तो गए हुए, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं, सबके साथ भी बीतत होई। तो आप लोग जिन्न हो, मालिक जितना घिसी, उतना तुम चमकिहो, बस लगे रहो। ठीक है, बाकी यूँ न कहो कि सीतापुर के निर्मल बताइन नहीं। तो भैया, जिन्न बना के भेजा गया है, तो चुटकी बजाते हुए काम करते रहो।